तीनों जने गए ब्लैक लिस्ट में, भाग चल जानता है। ये निकल लेना है, चल आओ। सैया टूट गइल कमर करा धनिया ना, सैया टूट गइल। मछरी के जैसे ये तड़पे जवानी, रउआ से पिया हम सच कहता। यार साइलेंसर, यार, ई जगह ठीक ना है का यार? वाटर लेवल सही ना बताए पावत है यार। सही कहा था, हमें वैसे लागत है यार। कैसे हियाँ यार हवाई अड्डा बने? रुका, हम मोबाइल सर्च करके देखा, बतावत ही। हाँ, मोबाइल में सर्च करके बताओ यार। ये बताए सही कि बताए? अबे बकचोन्हरा। हाँ भैया। इन्हन दोनों मिली अपने खेतवा में का करता है बे? पता ना का, ई अम्बा खम्बा लग ना पता चला, देखा जाए तो। चल, चल, देखा जाए। चला। तो क्या है? तो कैसे ना जाना था वाटर लेवल? हमारे फोड़ डौते आँखिया है। डौते आँखिया। तोहरे सहूर है। हमें सहूर हो तब का लाइक ना आई, जो ना वैसे ना पब्लिक। फालतू बात ना करे बस। तोहार जौन काम अटे, तोहार खाली देखा क्या है, ऊँच खाल पे देखा। करा, करा, करा। वही में हमार दे जौन करते, ओका करे दे। तोहार चार्ज अलग है, हमार चार्ज अलग है। चलो, ठीक है। ये तो भेज दई है यार, का जनी कौने कौने खेते बारी में साले के ऊँचे खाल ना समझ में आवत। ये ना रहे हम, बस आइए। का समझ में आवे? खुदा या ऊँचे खाल एका लगवा दे यार। हम लगवाए कि तू लगाया है? तोहका फरुहा ले आवे चाही, एका छोल के बराबर करे चाही, तबे दूरबीन सही बैठत है। हमका का पता कि यहाँ बहुत नीक जमीन है। दिमाग खराब करे यहाँ यार। एकर ऊँचे खाल और लगावा। चला लगावा। हाँ यार, ये सही है। ये दिखात है ना? हाँ, एकदम सही है। देखा था, पनिया सब अपन मुआवत बा, देखा। सब देखा। सब अपन लौट के आवत है। देखे, मतलब बराबर है तो है। एकदम बराबर है। जैसे पानी अपन लौटत है, देखा बराबर का है। बराबर। है ना? चला ठीक है। तो ये पास कराई? हाँ, और का, अब ये करावन परे। एक देखा, कै बीघा बनत है, मैं देखत हूँ, सर्च करा, टोटल मारा। क्या का करत है? चलो तो आगे। का हो, ये तो दू जने का करता है? देखात ना है, दूरबीन लगाए ही। पहले नंबर औकात से बोला, हम सरकारी हैं सब, ठीक है? टेटात है का यार ई? टेटात ना है। हमका लागत टेटात है नंदू। हाँ? अरे यार, कितना गर्मी है, तो उसमें यार मनई उनई चीन्ह है, तो कुछ की नहीं है। तू यार आप पे काम कर साहब। समझे? हटा। का करता है ये? बताओ पहले। बताओ। ए, ए। सरकारी चीज खराब ना लगाया। पहले बता। अगर रंगबाजी पाई जावे ना, तो पुलिस तो अपने जेबी में लेके टारी थे। अरे टहरा था, फिर हमरे खेतवा में का करता है ई? खेत आ तो हाय हो चाहे जे कोई सरकारी सब बाटे ई। तोहरा अकेल खेत ना है, नहीं सब खेत है, ये हवाई अड्डा बने वाला है। हाँ? आ ये बड़ा बड़ा खंभा टावर लगे। अरे तो हम सबसे को दाएं पूछा कि ये हवाई अड्डा बनने वाला है? कैसे तू पूछा? सब सरकारी जमीन है, जो जोत जोत बैठा है ना। अभी हमरे हिसाब से चलत जावे ना, तो शायद तो घाटा ना लागे दे, पैसा कौड़ी देवा दे। का मिले हमका सबका एमेन? पैसा मिले और का मिले, और का ले वही है तो ना। चला ठीक है। इनके सब कमोजी ना का पे काम कर सब, ये सब गंवा रहे हैं नटा। तो ओका सबके पैसा देवाऊ। के के आई खेत? तो आया? और का के के आई सब? हम सब जो जोतत बोतत हमरे सबके तो आ। एक खेत के 3000 रुपये दीन जात बा। अरे। 3000 रुपये देवे तू? और का लेबे? 3000 के तो हम गल्ला बेची तो से ज्यादा। आज मेहनत ये ना करते, हम 3000 तोका झूर झार देते ही ना। जब रहे तब गल्ले बेची हैं जब। हाँ, आता बात। चला यार, समय न बर्बाद करा, हमको जो काम करे थे, समझे? यहाँ कुछ ना हो, यहाँ कुछ ना हो। नहीं है ना। फोन करे के रे का? करा फोन। अब भाई लाद के चला जा, जाबे और का बताई भैया तू सबे। अरे सरकारी चीज छोड़, सरकारी चीज से। हाँ। देखा, तोहका सबे के बता देते ही, कौनो चीज दिक्कत न हो यार। केतना यार देखा था खंभा संभा खेते में जोन गहा सब हमरे खोदवाई गड़वावा है, लेकिन केहू के तकलीफ ना होता है। पैसा कौड़ी अलग लेहन, हैं? ओकरे बाद नीचे बोझ जोतत है, केहू के नुकसान होता है? ना होता है ना। होता है। अब फिर देखा इसे खंभा संभा तार सार गा है, गिर गया, आगो भी याद लाग जात है। तो जौन आटे ओके फुकाई पैसा दे पड़त ना, हमहीं से दीत पैसवा। गेहूं गल्ला बड़ा दिन ना जात है। कहो, ये देथिन? लागत तो ना लागत तो ना है यार। ए यार। का देत हुई? ये कपड़वा जिन देखा है। ये सब जिन देखा, ये सब दिन दोपहरिया कपड़ा है, कलर उड़ गया है घाम से। ये ड्यूटी कपड़ा आटे भाई। एक जान ले। ये ड्यूटी कपड़ा है। अगर हमारे सब फोटो देख लेबे ना, तो शायद यहीं खड़े खड़े मर जाबे तू सब। का हो? और का यार, लेकिन जनवाए तो ना है, कितना पैसा वाले हम सब, यही पैसा तोका सब भांट दी, मूंद दी, और का बताई। ला दे, अच्छा, 3000 3000 रुपये दे हमारे सबके, जा तू सब। लावा। हम सब देखा। चली। काम एको ना, पैसा ले आए, हटा पहले। पहले पैसा दे तो हमरे खेत में तो काम आए ऊंचे खाल देखत ही, जब काम लागे तो पैसा ले आ, समझे? पहले पैसा दे, ऊँच खाल देखा जाए पैसा तो भाई तू ना तुरंत ना मिले तत्काल में, का जान ले, मांगी में उ ना होता है। हमको वो तत्काल पैसा नहीं, भाग आएगा। चला। हटाओ एक साथ। चला, छोड़ा। मनबे ना, मनबे ना? ना है। फोन करे पड़े का? करा। हाँ, करा फोन। साहब लगे फोन लगाओ, साहब लगे फोन लगाओ, तब ना मानी। भाई, तोका साहब क्यों ना बचा पाई है? दुइये जने आऊ, भाई, फिर मार मार सरकारी चीज पहले छोड़ा तू। हे यार। ठीक है का? उनके नेटवर्क डाउन है यार। अरे यार, अब का करबे? ये कैसा है कोई लगाई? लगा ले, जगह ले फोन लगाओ। उनका सलवार नहीं पकड़ता है यार। सलवार ना रखी। यार, तू सर्वर कहते को सलवार। अरे हो ही गया, जल्दी जल्दी बोलता ही ना। जल्दी करवा दे। वो यार, उनका डाउन चलता है यार। फोन लाग जाए, हो जाए दिक्कत। गड़बड़ा गया। हमका मारा ही मारा, हाँ। बताई। यार, तब तो फंस जाए हो यार, इस तरह फोनो सोन मौके पे ना लागत है, उनके सब कैसे यार? तो देखा। मारा है ना क्या? भाग, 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 भाग। अरे साइलेंसर हुआ। साहेब। काय दाएं मरवाए बे? हम का, क्या यार साहब, हम का मरवाए जो ना? अबे हूँ मरवा दे रहा है यार, यूं यार, तू बेकार है यार, तनिको तू साथ ना दे पउता यार, बेकार है। अरे हम का साथ दे यार? अब की बात तू हमरे साथे नपत मर जाबे का तो एक जान ले, हाँ। तू हमरे से ना, हम तो साथे ना जाब साहब, बतात ही। काहे बरे? काहे बरे का, तू कोनो काम में ना, तोरे अंदर कुछ पावर ना है ना यार, जा यार साहब। तई मुँह देख तो माचो भरिए भाग गए। बस की बात है, थोड़ा बहुत यार, ज्यादा नहीं ना। हालत क्या है यार, जैसे आम एक डार। लागत है यार साहब, ये बहुत कहीं ऐसा जानता है, इनके सब एक नंबर मौके पे काम ना देते, इनके सब साले के बैग को तुम ब्लैक लिस्ट में मार देते ही। एको साहब के नंबर न रखब। बहुत पिराता साहब। तीनों जने के ब्लैक लिस्ट में भाग चल जानता है। ये निकल लेना है, जल और। सैया टूट गहिल कमर करा धनिया ना, सैया टूट गहिल कमर करा धनिया। देख अभी आवत ना।